बबुआ, ई जिलेबिया हमहीं खत्ती लइके आए बाटे, तो हमहीं खाई लेई अकेले और केहू के ना बताई बताई। अरे भाभी, अकेले तुही खत्ती लइके आए बाटी, तुहे खातिर ना लइके आए होइत ना, तो अम्मा के हथवा में जिलेबिया देइत हम, ठीक बाटे? और सबसे ढेर तुही के मानी जानी थे, तुही के मोहाई थे, तो तुही खत्ती लइके आयन बा खाली, और केहू खत्ती हम कब्बो कुछ लइके आए बाटी? लेकिन भाभी, जितना पहले तू हमें मोहात रह्यू, जितना प्यार पहले हमें तू करत रह्यू ना, अब उतना प्यार हमसे तू नाई करते हो, उतना हमें नाई मोहाते हो तू। ऐसा काहे भाभी? कौन ऐसन कमी हमरे अंदर में आई के बाटे? पहले तो हमरे ऊपर जान छिड़कत रह्यू तू एकदम से ना, हमें देख लियो तो घरवा से बाहरवा निकल के आके यहाँ ताके लागत रह्यू। अरे हाँ, जौन मेर तू बोलत बाटे, तोहे प्यार नाई करते, तोहे मोहाबा नाई करते है हम। अरे वह समय हम अकेले रहन, हमार मर्द नाई रहा, अब हमार मर्द आई के बाटे घरे, हमरे मनसेरू घर आई के बाटे। अब उनहु के लगा अगर जो हम नाई रहब, नाई उठब बैठब, नाई हंस के बोलब बतुआब, उनहु से नाई प्यार करब ना, तो तुरंते सक्काई जइहैं। बस करो, एकर चक्कर कहूँ चलत बाटे बाहरे। अब अगर जो एक्कौ चक्कर सक्काई गे मनसेरू हमरे ऊपर ना, तो एका जाने रहो, ई जौन खनवा खात हो हमरे साथ बैठ के, तू हम जलेबिया खाइत है ना, ये मेर खाए ना पाइबो। जौन दिन दिहाड़े घर में यहाँ घुसा चला आवत हो, केहू कुछ बोलत नाई है, एका जाने रहो तभी मेर घुस के नाई आए पाइबो। अबहीं हमरे ऊपर सक्कात नाई है, हमरे मनसेरू जहाँ चले जाए थे जाए देत है, जेकरे लगे बोलित बतुआई थे बैठ के यहाँ बतुआए देत है, फोन सोन लगाई थे, केहू लगे लगावे देत है ना, तब उ कुलिये बंद हो जाई। तो ऐसन काम ना करो कि सक्काए लागे मनसेरू हमरे। तो भाभी तू ही बताओ हम का करी, तोहरे बगैर हमार मना नाई लागत है, दिलवा हमार खुरचत है एकदम से ना, ऐसे खुरचत है। का बताई तुहे हम कि यस भाभी हमरे हमें भुलाई गई बाटे, यस मेरा हुआ कहिया, मने बताओ ई दादा रे दादा। अरे ए देवर जी, टेंशन ना लियो, काहे परेशान होत बाटे हो? हैं? बस, बस खाली, खाली एक्के दू रोज, चारे छह रोज के बात बाटे, ओकरे बाद हमरे मनसेरू कहत हैं बम्बई चला जाबे, तब तो कुल ऐसे मेर हो जाई ना, जौन मेर पहले रहा। यही जिलेबी के बहाने थोड़ा सा चला आयन बाटे, तुमसे बोल लिहन, बतुआए लिहन, हमरे दिला का थोड़ा सुकून मिल गए, जियरा के हमरे शांति मिल गए। सोचे रहन चल के भाभी सना आज कहबे कि आज राती महिया हमरे लगे आओ, लेकिन तो कुल अरमान पे हमरे पानी फेर उठा। ए मेर कहिया तू बात कहत बाटू। ए देवर जी, काहे नाई तू समझत बाटो? काहे नाई बतिया हमार मानत बाटो? अरे अब्बा अगर जो केहू जान गए, अब्बा ई बतिया अगर जो केहू सुन लिहिस और हमरे मनसेरू के कानो कान खबर होई गए ना, तो एका जान लियो ना घर के रहबो ना घाट के रहबो। हम्मे तो कुछ नाई बोली है, हमसे बहुत प्यार करत हैं, हमही उनके प्यार कहिया ई धोखा दीत बा खाली खाल, खाली खाल तोहरे चलते। और जान गई ना तो एका जान लियो चमड़िया निकाल कहिया भूसा भरी हैं। अरे भाभी, तोहरे लिए तो हम सूली पे चढ़ जाई, तोहरे लिए तो हम फांसी पे चढ़ जाई। तू कहा तो हम कांटा पे दौड़ जाई, तू कहा तो हम आग पे लेट जाई। तुहे खत्ती हम इतना कुछ कह सकित है, और तू हमें खत्ती बस खाली खाली चार कदम घरा में से बाहर निकल के ना आ सकत हो रतिया में, यह नहीं कह सकत हो भाभी हमरे लिए तू। देखो दादा रे दादा, यह चीज बाटे, हम तो सुनेन नहाई कि भाभी और देवर का रिश्ता महतारी बाप का होत है, लेकिन यह मेर का गन्नो आए हैं, अनहन कुल यह मेर गन्नो आए हैं, दादा रे दादा। इन्हने के चलते, इन्हने के चलते गांव समाज में ही हर एक रिश्ता बदनाम होत जात है, हर एक रिश्ता ही बर्बाद होत जात है। मने बताओ, बाप रे बाप, बेटवा समान होत है देवर और महतारी समान होत है भाभी, लेकिन दोनों के अंदर में तनिको भर समझ नाई बाटे, काव कहे। अरे भाभी, तू चाहो ना तो घरा से बाहरवा निकल के आ सकत हो, कौनो बहाना बनाए लियो, कुछ भी बोल दियो कि हाँ बस यह काम बाटे और ओकरे बाद हम आइत बाटे। कितना देर लागी? बस आए के हमरे लगा तू बैठी रही 2 मिनट बस, और कुछ नहीं, बस बैठ के यहाँ तुरंते चले जाओ। बस खाली खाल हम तुहे ही अपने लगा से, अपने करीब से एकदम देखा चाहित है। देखो देवर बाबू, हमरे जीव के नरक ना करो, जब तक हमरे मनसेरू घरा है तब तक ही एक कदम ना निकालो हम बाहर में घरा में से। एका जान लियो, तू चाहे रिस रहो, चाहे मनहर, चाहे रिसियाई जाओ, चाहे गुस्साई जाओ, जवन मन का तवन करो। अगर जो तुहे वही बाटे तो है जलेबिया लेके चला जाओ अपन, हमें नहीं खाए पिए के बा, ठीक बाटे? रुको, रुको, एक काम करी, लाओ जाई ना, अम्मा से ना बताई पूरा बतिया कि यह मेरी चक्कर चलत बाटे इनके दू जने कहिया। तो देखो अब कौन कांड होत है, कौन कारनामा होत है। नहीं, नहीं भाभी, रहाई दियो, ना आयो, आओ कहूँ तो हम नहीं कहब कब्बो आओ, आओ कहिया, ठीक बाटे? जौन मन कहे तवन तू करो, आपन बैठी रहो घरे। संभारो अपने मनसेरू के, नहीं तोहरे मनसेरू कहूँ तुहे छोड़ के चला गया ना, तो बड़ा नरक होई तुहे। चलो लड़का, चला जा घर की ओर, पानी वानी तो चलावे लायक होई नहीं बाटे खेतवा महिया। अब दो चार रोज बाद आपन मोटर वोटर बांध के यहाँ पानी चलाए जाए आवे बनवारी। हाँ, सही कहत बाटी अम्मा, आपन बैलो गोरू नहीं यहाँ खेतवा में कि चरे वरे होए, आपन नुकसान करे हो थोड़ा बहुत, आपन बड़ा बढ़िया गहुआ है बाटे। ई फूलमतिया का आवत बाटे दौड़ी दौड़ी हाफत हाफत दादा, का भवा आखिर में है, का काम है? सही कहत बाटी अम्मा, सही कहत बाटी, देखा थी कौन में दौड़ी दौड़ी आवत बाटे, का भवा आखिर में? का भवा बच्ची, का भा? यह मेर दौड़ी दौड़ी आवत बाटियो, कौन आंधी तूफान आई ग बाटे? आय? अरे ए अम्मा ए, आंधी तूफान नाई आई ग बाटे। अब्बे सुनबू ना, तो हमार बतिया तू, तोहरे जमिनिया से 4 फुट जमीन ना खसक जाई। यह मेर कहिया बात हम लेके आए बाटी तोहरे से ना बतावे जान पायु है। ए बहिनी, कौन ऐसन बात हुए कि 4 फुट जमीन खसक जाई? बताओ तनिक तो हमरहू सब तो जाना जाए, कौन ऐसन बात हुए? अरे नाहीं पाई हो अम्मा, मोटका के चक्कर चलत है, चक्कर। जौन तू जिलेबी की तरह बतिया घुमावे कहा थी ना, जिलेबी लेके आए बाटे वनके यार वन्ने खत्ती। और भैया बाटे घर ना, यही के नाते ही मोटका तनिको भर उछलत कूदत नाहीं ही, यहर वहर नाहीं आवत जाती ही। जैसे वह गए भैया ना, तैसे देखी उनका कलाकारी शुरू होइ जाई। का बात करत बाटे? मने मोटका जिज्जी के बारे में हमें केउ कह सकत है? आज तक का हम तो ई कुल मेर ना देखे ना सुनन बाटे मोटका जिज्जी के बारे में। यहाँ मने बताओ ही, ऐसन वैसन इंसान के ऊपर उंगली उठौती तो चक्कर मानी ले। मने वनके ऊपर उंगली उठावत हो, वनके जस के होए नाहीं सकत है। राम जाने बताई भाभी, हमार अखिया फूट जाए, अखिया हमार, आँख ना रहे हमार, भगवान छीन लिए, अगर जो अपने अखिया से देख के ना आवत होई, अपने कनवा सुन के ना आवत होई। ठीक बाटे, हम्मे केहू के ऊपर झूठे कलंक लगाई नीक चीज नाहीं लागत है। अपने अखिया से देखे हैं तब कहित बाय। अरे हो सकत है वो ललिका, हो सकत है, केहू केहू के जाने थोड़ी रहत है अंदर वहाँ लिखे। एक ना एक दिन उनका अच्छाई बुराई सामने आइन जाता है, हो सके होबे करे हुए। अरे तो अम्मा, अगर जवान ऐसन चीज होई ना तो आज मोटको जानी है और मोटको का हालत जानी। हम तो जाने ना रहनी है मेरे हुआ के, लेकिन ई चीज होई ना आज तो फिर जान नहीं है वनहु। चलो यही लागे, चलो यही लागे, देखाई दोनों जने घर में बैठा है, यही के नाते हम कहें चली अम्मा के बुला के लेके आई, 5G speed पकड़ा के दौड़ दौड़ के आए बाटे। अरे मोटका, लौटी हो, थोड़ा बहुत खाना पीना खाई ले। गए रहन खेते के ओर, देखेन बाटे खेतवा में पानी वानी चलावे लायक होई गवा बाटे। अब आवे अम्मा उनसे पूछ पछोर कहिया जाए, कहिया पाइप वाइप लेके चला आई। अब मोटरवा लेके चली खेतवा में बांध दे, अपन खदियो दियो लेके आवे, कहलाओ दियो खाई ले दी कोर। अरे हाँ, हाँ, रुको, रुको, बस लेके आवते बाटी, रुको। अरे ए मोटका, ए, रुको, रुको, कहूँ जाओ ना तू, बाहर में रुको, खड़ी रही वहीं तू, हिलियो ना वहाँ से। का भई अम्मा, का भई, के हुए? के हुए ई रोवत गावत बाटे, केका पकड़ के लेके चले आए बाटे तैं? बैठ, बैठ तहीं सामने में, चुप मार के बैठ के पहले ही। बैठ पहले अपने बेटवा कहिया हम बताई, ओकरे बाद तोर खैर लीत बा हम, खबर लीत बा हम। हाँ, हमें छोड़ दियो, छोड़ दियो, आज के बाद हमसे ई गलती ना होई कबो, हमें छोड़ दियो अम्मा। काव कही भैया तुमसे हम, काव कही? नाव धसाए दीस नाव, माटी मिलाए दीस पूरा इज्जतिया जौन खड़ी बा तोहरे समनवा, पहाड़ ऐसे एकदम से ना, पिछवा तोहरे खड़ी बाटे। काव कही एकदम से ना, नाक कटाई दीस। गाँव भरे महिया कहूँ खड़ी हुए लायक नहीं राखी है। अरे अम्मा, भय का बा आखिर भैया? कुछ बताइबू हम्मे, खाली खाली चिल्लावे करबू ऐसे। अरे बताओ नीक बेकार, का बाटे का नाई है? का बताई हम तुहे, का बताई? तुहे कुछ पता रहत है? मेहररुआ तोहरे ना चक्कर चलत है, भतार बनाए बाटे का भतार, एकदम से ना, कुछ जानी पावत है तू? का बात करत बाटे अम्मा त? रुक, रुक त, मोटकी, जौन बतिया अम्मा कहत बाटी बतिया सही है? सही सही बताओ, सही है कि नहीं सही है? हम तोका कुछ नहीं बोलब, तै बताओ खाली खाली सही बाटे कि नहीं? अरे ये का बोले हैं भैया, ये का बोले हैं? अपने अखियां से ना देख के गएन बाटे, अपने कनवा सुन के गएन बाटे खुद हम। केहू बाती पे या केहू कहे से ना नहीं भरोसा करत बाय, हम खुदे देख के गएन बाटे, तब अम्मा के बुला के लेके आएन बाटे गएन है, ठीक बाटे? करे बे, तोरे ऊपर इतना विश्वास किहन, एकदम समझ ले भाई के जैसा तोका हम प्यार दिहन, और तोका ई हमरा ही घरा महिया ई डाका डाले कहिया मिला रहा। ई बताओ त हम, हमरे घरा तोर देखात रहा तोका? अरे नाव धसाए दिहू मोटका, तू नाव धसाए दिहू एकदम से ना। आज तोहरो खैर लेब हम। आज के बाद केहू के ऊपर नजर डाले में तू सोचबू। आज तोहर ई मेर हाल करब हम। भैया हो, माफ कर दो, चक्कर गलती होई गए। अब दोबारा हम केहू के ऊपर नजर नहीं डालब, केहू के ऊपर आंख उठा के नहीं देखब हम। बस गलती होई गए, माफ कर दो। ना, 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 माफी लायक तो तू हइये नहीं हो, माफी ले लायक तो हइये नहीं हो। और एका सोचो ना कि तुम्हें हम माफ कर देबे, इतना बड़ा गलती किहे हो। अरे देवर और भौजाई के महतारी और बेटवा का रिश्ता होत है, महतारी बेटवा के समान एकदम से ना मानी जात है देवर और भौजाई के रिश्ता, लेकिन मारे होगा एकदम से ना ई कलंकित कइ दो, कलंकित। आज तुम्हें अगर जो खैर ना करब, तुम्हें ना अगर जो सबक सिखाइब ना, तो आज हमार गलती है। सही कहत है, सही कहत है बेटउआ हमार। महतारी बेटवा के रिश्ता होत है देवर भौजाई के, लेकिन तू मारू कलंकित के डारियो। आज तोहरो खैर हम लेबे। कहाँ गई अम्मा, भैया भागते हैं 2 मिनट में यहाँ, कहाँ चला गए? गए होइहैं भाभी, गए होइहैं बंदूकिया लावे। और का करे गई हैं? इतने गुस्सा में यहाँ और काहे गई हैं? आज तुम्हें मारिन डारब, दाग जब मुँह में गोलियां ना छितराई एकदम से ना कोहड़ा खाने एकदम से, का जान लियो तू, इतनी बड़ी गलती कइ दी बाटे, नाव धसाए दी ना एकदम से ना हमार तू। अब तुहू का, तुहू का आज दागब होई लागे, खपड़िया तहार जैसे बानर बन के उड़ी बानर। हे, काहे हमरे सबके मार के जेल कटवे बाटे एकदम से ना? एक चक्कर कहे थे ना, गलती दोबारा ना करा जाई, जीवन में ना करा जाई, लेकिन तो नाई मानत हो तोहरे सब, लेकिन छोड़ दियो हमें, छोड़ दियो। अरे बूढ़ा, बतिया सही बात है, काहे जेल कटबू है, काहे जेल कटबू हमरे सबके मारे के बाद? अरे अभी गलती नाई करब दोबारा। तोहें सबक तो सिखाइब, सबक तो सिखाइब तोहें। तो भैया बाबू बहिनी, आप लोग बताओ ई वीडियो कैसा लगा आप लोग का, और कमेंट करके जरूर बतावा जाई, और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाई, साइड में जौन बेल आइकन घंटी होई ना, वहू के दबाई ले जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिले और वीडियो आप लोग सबसे पहले देख पावे। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।